नहीं भाई, मत मारा, देत ही। निकाला फटाक से, हाँ, 20 रुपया ओई में। न मनबा? देवे के नहीं। तेरा बकरी चरात चरात परेशान हो गया है। बकरी है कि दुनिया का भात। आ, घर घर। तू हम्मा मरबो, तू हम्मा मरबो, ला, तकी इटा इटा सुनो तो। ये थोड़ा उपारिस नहीं है। तू यही चरा मखड़ू खेते में, हम आई अब यहाँ आधा घंटा में, तब तू के ले जा। ये मखड़ू हुई है तो खूंटा उपार के भाग जाऊ, भाग जाऊ चक्खन के घरे। अरे तो भैया भाग जात हऊ, इधर चल। हीरे, हिट, है। करण? का? यहाँ का करत है? कुछ ना, बकरी चरावत ही। चला उधर बैठल जाए, बकरी चरा दो मर्दवा नहीं तो। दे भाई। वो संगे ना रह के हो। का भेल? तू पियना आदमी है यार। अब हम दारू छोड़ दे? नहीं रहे ता। तोरे साथे रहल बेकार हो। आ, चला बैठल जा। अरे नहीं रहे ता, पियना। चला मर्दवा नहीं तो। अरे नहीं, मार, मार, मारे रह जा। चला ले। अरे छोड़ा मारा। कैसन हमार हथवा छोड़ा के भागत रहे? नहीं, हमार माई मारे, देवन हमार दरुआ एक ढक्कन पियाए रहा। अरे तू होली के दिन पियाए रहे ना, अब ना पियाई। नहीं रहे त बा, तोरे संगे ना रह लायक ह। तू फिर वैसे ना हमार बुला के पिया दे था। अब न पिवाई दे यार। नहीं रहे, ना होली रहल तब तू पिया दे, होली के ना पिया सुनीला, होली के बिहाने पिया के। अच्छा ठीक है, का करत है बैठ के? कुछो ना, बकरी चरावत ही, हगत मुतैला और का करीला। खसियवा तोहर का भल, जौन खसियवा के बड़ा का रहल? तू बेचे के चक्कर में इतना है यार, हमार खसियवा? नहीं। हाँ? बेचवावत चक्कर में रही। नहीं, हमार खसी ना बेचाई। एक तो बात बतावत ही, केहू से मत बताया, बोला। बोला। हम और तू दू जने खसी तोहार बेच देल जाए। हाँ। और जितना पैसा मिली, ओकर ऐश करे की। हमार ना ऐश करे के ना, हमार खसी करवावे के है। समझला? अच्छा, एक बात बताओ, तू पढ़ के आवल है, हाँ। तोरे घरे वाले भेज देंगे, जा खसी चराओ, बकरी चराओ, कै दिन चरइबे सही मर्दवा? हम रोज चराई, हमार शादी हो गल, हम तबो चराई, तोते का मतलब? तू हमार के है यार? तू मर्द संगी है, ऐसे का थैला? तू संगी है का? हमार लंगी बजावत है यार? लंगी ना बजावत ही, तोहरे जिंदगी के बारे में हम सोचत हई कि तहूँ अच्छा से रहा। ई का खेती, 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 बकरी चरावत है मर्दवा। तू काहे के अपन भैंसिया चरावला, तू बेच देता। अब हम ना चराई, समझला? आज इसे हम ना जानी। अइबा नया नया कपड़ा पहिर के, सोचबा कुल जनियन कि हम भैंस ना चराई। जैसे अब ना देखी, तुरंत जाला फटाफटा कपड़ा पहिर के भैंस चरावे। तहूँ को 2-4 हजार मिल जाई, खसिवा बेच देबा त। ना चाहत हम 2-4 हजार, हमार खसी 1 लाख में जाई, 1 लाख में। खसियवा कहती बेचे के हो तो बेच दे, नहीं तो तीन चार मिला के लेके आइब गाड़ी से, धीरे से खसी बैठाइब और नौ दुई 11 हुई जाब। 11 हो जइबे? खसियो चोरी हो गल ना, पुलिसिया चट डंडो गड़िया पर। समझ गइले? ना मनई नहीं 2000 निकला कि पुलिस के बुलाई। 20 रुपया कितना होत है लेबा में? अच्छा, हम तोहके चूतिया बनावे के चक्कर में तू हमके बनावत है चूतिया? बुलाई पुलिस, ले ऊपर ले आई घरे से। अच्छा, हम जाती भाई, हमें कुछ एक काम याद आई गल। काम ना, पहले पैसा निकाला तू, तब जा दे। तुम छोड़ा हमें। नहीं छोड़ेंगे। हमें कुछ काम याद आई गल, हम आवत ही बा। तनी चप्पलवा दा। नहीं। नहीं दा तनी से। नहीं भाई, चप्पलवा, चप्पलवा पता चली, हम एक चार चप्पल पीट देबे तब। रुका, रुका, अरे रुका, रुक जा, रुक जा। पैसा निकाल दा, 10 रुपया ले ले हो। 20 का लौका था, दे दा। अच्छा, 20 रुपया में तू मान जीबे? हाँ, देबा पैसा के मारे एक चप्पल मुँहे पे। नहीं भाई, मत मारा, देत ही। निकाला फटाक से। हाँ, 20 रुपया ओई में। न मनबा? देवे के नहीं। तू मनबा कि ना मनबा? देत ही ला, चप्पलवा नीचे करा, देत ही। नहीं, पहले दे पैसा। अरे, दे। अरे, मतलब मजाक मजाक में सच्चो मारत है तू। सच्चो मार देब ना, पैसा दे दे पहले। हमार दोस्त ना है यार? नहीं, पैसा निकाला। देत है यार। इतना जल्दी से ना तू भागी बे। अरे देत है, मारी चप्पल। छोड़ा। ओ लौका काहे नहीं कोई बोल। वो हमार खातिर ना है। बतावा, हमें चूतिया बनाई के तो चली गेल है। हमें चूतिया बनाते हैं, चूतिया बनाई क्या ये? 20 रुपया कच्चा है, दे ना, फुल्की पानी खा, ऐश करूंगा। एकर खसियो नहीं, हमसे 20 रुपयो लेके भाग गल। सोचो, हम एक चूतिया बनाते, ये मैं चूतिया बना देहेस।